खुश का होई, दूध माठा खाए के मिलता है ना, ना का घंटा खुश होई। मंत्री मालूम नहीं कहाँ चला गया साला। मंत्री! जी महाराज। कहाँ गए थे तुम? घूमने। रानी साहिबा को बुलाया जाए दरबार में। रानी साहिबा, दरबार में आइए। रानी साहिबा आए, तुमको पानी पिलाएं। चलबे करे, रानी चाहिए अब, चला रानी आइए, तब मजा लागे बा। जब से हमका बोला लिया, कब चापा था महाराज? रानी साहिबा को बुलाने के लिए बोला था ना तुम्हें? बुलावत तो है सर। बुलाओ दरबार में उनको। रानी साहिबा, दरबार में आइए। तनी कम महंगा, जब से आया हमका उलट चला जाता। अरे, मैं बुलाया था तब नहीं तो। तू हमका मयाथे? का बा रानी साहब, खुश यहाँ महल में? खुश का होई, दूध माठा खाए के मिलता है ना, ना का घंटा खुश होई। का कीन जा महारानी जी, का कीन जा रानी साहेब? बकलोल राजा के अपने बोलावे, दूध माठा सब खाए के संडा है, गाय के बंटवारा करवावे जाए। दरबार जी। जी महाराज। बकलोल राजा को बुलाया जाए। बकलोल राजा, बकलोल राजा। क्या हुआ मंत्री? बलवान महाराज बुला रहे हैं, बड़े महाराज। बड़े महाराज बुला रहे हैं? हाँ। का बात हुई? महाराज और महारानी बहुत ज्यादा गुस्सानी है। काहे का? पता ना है कि आज गुनाही होए, बुलावत हैं। बकलोल राजा, बकलोल राजा। क्या हुआ मंत्री साहब? अरे राजा साहब बुलावत हैं। राजा साहब बुलावत हैं? कहा तहाँ रानी राजा दोनों जने गुस्सान हैं। आज भाई पेलाई लागत हमरा। का जनी राजा साहब, पेलाई होए कि तोरे दवाई होए। आवा चली देखी मंत्री। चलो ठीक है राजा साहब, चला। आवा चली देखा जाए। अगर राजा साहब पेला जाए लगभग पहले हम सरक लेब राजा साहब। यही करोगे? का करी हुआ राजा साहब, इतना धक्का रहा हूँ, चिल्ला देन मुँह तुम्हारा चड्ढिन में। अरे तो डरने के लिए हम तुम्हें रखे हैं। का जनी अब राजा साहब, का बताई। चलो। चलो, चला ठीक है। आज चापो जाबे। काहे के यार चापा जाबे यार? महाराज कब से बुलावत हैं, सुनत है? अरे तो महाराज बुलावत हैं, चल तो वही। हाँ ठीक है। क्या हुआ मंत्री जी? आ गए। जय हो। जय जय हो। रानी साहिबा दूध माठा खाने के लिए नहीं पा रही हैं, गाय में बंटवारा होगा। तो क्या करे राजा साहब, जो थोड़ा बहुत खाते थे पेट भी भरा रहता था, क्या करे, खाना टाइम पे मिलता ही नहीं। हाँ, तुम तो संड हो जा रहे हो, हमारी धर्मपत्नी सूख के राठा हो जा रही है। तो जैसे आपकी आज्ञा सरकार। आज गांव में बंटवारा होगा अब। ठीक है। महाराज, गांव में बंटवारा होए गाय में? गाय में बंटवारा होगा। हम जानिन कहा तहा गांव में। ज्यादा जिन बोला है। कहा महाराज तही? उल्टा सीधा जिन बोला, चाप दे दीजिए। हाँ, जानत ही बकलोल राजा के पते वही न मंत्री, ऐसी तू ज्यादा टेटाता नहीं, हेलो। चाप दे तोका दू जने। गांव में बंटवारा होगा अब। जैसे आज्ञा सरकार। चला। रानी साहिबा, हाँ अब खुश हो ना? हाँ, मैं अब खुश हूँ, मुझे अब दूध माठा खाने को मिलेगा। चलो, गाय में बंटवारा करो। चलो ठीक है, चलो बंटवारा करता हूँ फिर। चलो पधारो। चलो। राजा साहेब। हाँ सर। कहा तही साहेब, गइया के बंटवारवा होइए, दुधवा मठवा कहाँ से चापे के पउबे? चला भाई, देखा काव कहत ही, देखा वो दूध माठा जब काव कहत ही सुतारे हमरे मारा पी पइहें, तबे त पीहें। काहे राजा, कुछ काट देबे का? हम मुड़वे कह दिए लेबे करा, बहुत होशियार है उनसे। अच्छा, मुड़वे कह दिए लेबे। हाँ, खवाओ तो दूधवा कहाँ दे उनका? तब है तो कहा था बकलोल राजा, तो ऐसे नाव नहीं पड़ा। ऐसने नाव थोड़ी पड़ गया हमारा बकलोल राजा। हाँ, बचे। राजा साहेब, यार, हमका बहुत तकलीफ होती है। काहे का? तोहरे सथवा सथवा महू मठवा उठवा खाए के पावत रहे हैं। अरे फिर मिले, घबरा जिन, मठवा खाए के फिर। का घंटा मिले? अरे भाई। दुधवा तो दइ देहे हा उनका, मुहना लइ लेहा, का हम आपन मुहना चटवाउब? कहाँ लगाइ न पइहैं, लगाइ न पइहैं, जवन लात मारे भाई देखे। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। हमहीं लगाई थे और बाकी केउ ना लगावत। ठीक है बकलोल राजा, जौन करा सब सही नहीं है। हाँ, ठीक है, आवे दे मंत्री साहब का। हाँ। राजा साहब की जय हो, राजा साहब की जय हो। जय जय ना बोले तो गटली गए हो। का बोलता बे? गलती होइ गई महाराज। चल। राजा साहब की जय हो, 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 महाराज की जय हो, महाराज की जय हो। बोलो, बोलो राजा। बोलो सरकार। मुंह की तरफ लोगे कि दूध की तरफ? हम मुंह के तरफ लेंगे। बकलोल राजा, ऐसा ही रहेगा तू साले। चलो ठीक है, अच्छा ही हुआ जो हुआ। मंत्री, हम तो जानत रहे बकलोल राजा तो बकलोल सही सही है, लेकिन एकदमै बकलोल है। मंत्री! हाँ राजा साहब। क्या फुसुर फुसुर बातें कर रहा है? अरे कुछ नहीं राजा साहब। मंत्री, जाओ पतीला लेके आओ। जी महाराज। महाराज, दुधवा तो अकेले अकेले खा लेंगे, हम तो का खाए? चुप रहा, चुप रहा, दूध ना पइहैं। अच्छा। हाँ। तो दूरी हट जाई का? हाँ, तू निकला हियाँ से। जाई हम? हाँ, जा। देखा महाराज, नहीं अकेल पावे तो बड़का राजा पिलबो करे। जा तू, ये दुधवा लगावे तो। अच्छा। हाँ। मंत्री, तनी हमरे महाराज के देखे रहा। हम इनका देखब, तोहरे महाराज के देखब। अरे तोहरे महाराज महारानी देख लेंगे। कैसे देख लेंगे? महाराज के कहती लब तू हमके कहती यार। का बे मंत्री? का? सारे रानी के साथे सेटिंग वेटिंग है तो है का? का महाराज, तू उल्टा सीधा बोलत है। महाराज ना, वही मंत्री है। हाँ, मंत्री। हाँ, दोनों जने एक पदवी पे। चल तही तनी हमरे राजा साहब का संभारे रहे। ठीक है, अपनो लाजो तुम्हारा तोरो लाजो। ठीक है, राजा की जय हो। जय हो, जा। चलो रानी साहिबा, दूध निकाल लो फिर। ये कहाँ जा रहे हैं ये बैठा? राजा साहेब, दूहे ना देती है, तू पीछे कैसे ले है? बकलोल राजा कैसे दें? ए, बकलोल राजा। हाँ राजा साहेब। हटा, दूहे दे, दूध निकालो। अरे हम आपे आगे खवावत है, पीछे दूहते ना हम रोके ही, दूहते नहीं लगा के। दुआ। राजा, हमका एस गाय ना चाहिए, नहीं बकलोल राजा के दे दिया। का भा रानी साहब? इरावती है, गाय लगावे ना देती है। बकलोल राजा। हाँ मालिक। ले ला भाई, तुहिन से गाय लागे ही। हाँ ठीक है। हमका ना चाहिए भाई। ठीक है। हम जैसे जियत रहे, वैसे जी ले। ले, खाई ले, ले। चला नहीं, हाथा गोड़ा तोड़ दे। चला, महाराज की जय हो। आओ। मंत्री। जी महाराज। देखा, राजा साहेब, रानी साहेब आ रहेन दूध लगावे। हाँ। लगा नहीं पाएन, चला गएन, गइयो दे देन। अच्छा। हाँ। तब तो अब दुधवा मठवा खाए के मिलबे करे राजा साहब। एकदम बढ़िया खाए के मिले, दही घी सब मिले खाए के की। हाँ, और का, अरे। और का? बकलोल राजा हम तो जानत रहे मूर्खता के हा, लेकिन अरे सब हमका इतने कहा थे बकलोल राजा हैं। हाँ। बाकी हम बकलोल के बकलोल है भले। अच्छा। हाँ। हाँ, तब तोका बकलोल राजा सब कहबे करे। हाँ, देखत नहीं है। चला फिर बकलोल राजा, हाँ, घास अब चली। हाँ, चला, अब चली। हाँ।